तो दवाई खाना खोल देहे ही, आपन कंपाउंडरो बलवाए ही, आ गया है, मगर मरीजवो को नहीं आवत जात है। दूसरा चीज अभी पढ़ाई नहीं करी डॉक्टरी वाला, अब काम कैसे होई? चला जौन होई देखा चाहिए। तनी के भगवान का लोट पोट दी, जाने खुश हो जइहैं तो मरीजे मरीज भेजिहैं। तनी भगवान को लोट पोट दी, यही से लोट पोट दी भगवान का। हाँ, भगवान अब खुश। अब तनी के बैठ जाई, कौनो दिखात उखात तो नहीं है, को मरीज जरूर आवत है, नहीं आवत है। नई नई दवाखाना खोले हम, एक तो पढ़ाई भी नहीं भया है। चला जे यहीं देख लीन जाई। ए कंपाउंडर! हाँ डॉक्टर। अरे डॉक्टर कहा हो जाए, डॉक्टर नहीं। अरे वही तो डॉक्टर। मैं कहा भाई कौनो मरीज नहीं आई तो कहा नहीं भाई, मरबा लियाड़ी मिटा दे होते हैं। कौनो आ जाइए तो कहिए पढ़ा है कि अनपढ़ है यहाँ। अरे तो उनका का पता रही पढ़ा कि अनपढ़, तो सारे खुदे मरीज रहा थी। चला बैठा, देखा कौनो न कौनो उबे के दवाखाना खुलिन गा है, कौनो न कौनो तो उबे के। बैठा फिर। अरे आज हमार बहुत पेट पिरात है, बहुत झाड़े लाग गया है, का बताई, बहुत झाड़े पेट झरत है, पेट जौन है। चलते ही डॉक्टरवा जौन है, आया है इलाहाबाद के, नवा डॉक्टर है, एमबीबीएस पढ़े है जना, कौन यहाँ दुकानिया यही है जना, वह बैठा है का, चली तहाँ देखी तो। ए राम हो, बहुत हागत हागत परेशान होइ गए आज हम। डॉक्टर साहब, बहुत पेट झरता है हमारा, हाँ, हाँ, हागत हागत हम परेशान होइ जाते हैं। बैठो, पहले इसमें बैठो। हाँ, ये भैया, भैया। का समस्या है? बहुत पेट झरता, बहुत हमें टट्टी आवत है, बार बार भागत भागत परेशान हो जाते हैं। कहाँ नाड़ी पहले लाओ, चेक के लिए बताई थे। अरे रे। का हुआ यार, गुड़गुड़ात है पेट में। आलवा लगावा, आलवा, पता लाग जाए। आलवा से पता करबा तो इनके ऑपरेशनो करे के पड़ी। पहले दूसरा से चेक कर ले देखे। नाड़ी एके हुड़हुड़ात यह है। और कई बार जात है दिना भरे में? अरे डॉक्टर साहब, 15 बार होइ गवा दिन भरे में। जितना खात नहीं ना, उससे ज्यादा भागत ही हम। पानी अस होता है कि? हाँ, एकदम पानी अस होता है। का होता है भैया? वही झड़वा। हाँ। कहाँ से होती है? कहाँ से होत है? तुमका यहू नहीं पता है कहाँ से होत है? ऐसे पूछबा तू? अरे तो बतावे के चाहिए इनका ना डॉक्टर। अरे ये बतावत तू आई भैया डॉक्टर, और कैसे बताई? चला इनका अच्छा एक काम करा, जुलाब की गोली दे दे। ई गुलाब के गोली का है डॉक्टर साहब? अरे जुलाब की गोली खाता तो जो झड़वा बार बार जाता, हाँ, हाँ। बंद हो जाए, बंद हो जाए। अच्छा। ले, चार खुराक है। हाँ। आधा वही खा ले, आधा दोपहर में खा ले, हाँ। आधा शाम की खा ले, फिर रात में 12 बजे उठ के खा ले आधा। ठीक है डॉक्टर साहब। कै रुपया दी डॉक्टर साहब? ज्यादा नहीं ना है, 100 रुपया हुई है। बस, 100 रुपया तो नहीं लाए डॉक्टर साहब, हम समझे 20 रुपया में काम हो जाई। अरे तुका पता नहीं है, हम मिलिट्री पास हो गया भाई, हम डॉक्टर बनाई। मिलिट्री की एमबीबीएस? मिलिट्री पास है यार। अच्छा। तू ना समझ पाओगे, बहुत ऊपर। अच्छा भैया, 20 रुपया ले ला और बिहान अब तो ले ले, हाँ। चला, ठीक है। ना आराम होई तो बिहान। कम हो जाए, ले ले 20 रुपया। अरे भगवान, बहुत परेशान हो जाते हम झाड़े फिरत। ले ले, जा। गैस वैस बराबर खुलत ही है ना? गैस बनी होई तो सिलेंडर लावा भर दी ना। चला हम जान गए, पूरी दिमाग आ गया, सही हो जावा जल्दी। अरे दैया रे। यार तू डॉक्टर साहब। हाँ, बोला कंपाउंडर। एक बात नहीं समझ में आवत है। का तोरे नहीं समझ में आवत है? यार, तू दवाई इतनी हार्ड देता है। हाँ। पैसा 20 रुपया, 50 रुपया। हाँ। एमा यार, तहार लड़का बच्चा मेहरारू खइहैं कि हमार लड़का बच्चा मेहरारू? इतने में चल पाई का गुजारा? भाई, हमार तो 5000 सैलरी है। हाँ। और महीना में हमका नहीं लागत है कि 5000 इतना कमाई निकाल दो। अब एक काम कीन जाई, जे आवे ना, पहले बता द्या, फीस यह है 5000। हाँ। और जौन दवाई देंगे, ओके पैसा 10,000, 5000 की दवाई 10,000 लगाई। दवाई तो अपने हिसाब से दीन जाई ना, हाँ। कैसे देगा? अब जे आवे, पहले 5000 फीस पहले बताया। फीस, हाँ, पहले फीस। कहाँ गया हो? हाँ। अरे हाँ। पकड़ बे आ डंडवा। कहाँ पकड़ावत हा? तो आए पकड़ के आदत बन गया है, चला। देखा, पहुँचा तो हा। हमार पकड़ लिया। हमका पकड़ा। तोहका? हाँ। हम सोचे कहा दूसरे का पकड़ लिया। कंपाउंडर दे, इनका दे। आओ, आओ, आओ। इथे आओ। अरे कंपाउंडर हमार। अरे, इनका नहीं? हाँ, हाँ। अरे, यार, देखा हो? अरे यार, दिखाबो नहीं करत का? अरे, देखत नहीं है, आन्हर आदमी, तू का कुछ समझ में नहीं आवत है? हाँ, सही। का समस्या है? डॉक्टर कहाँ है? अरे यार, यार। यहाँ का? अरे खोपड़िया ना फोरा, बहुत कीमती है। अच्छा। यहाँ बैठा? हाँ, हाँ, बताओ। कि खड़ा है? नहीं, लेटा है। अच्छा, तो हमार देखा। का दिखावत हा? अरे, यही चोटिया उटिया के निशानिया जौन तो लाग गया है, बॉर्डर पे जात रहे, बॉर्डर कैसे गुजरत रहे, हुआँ गोली चलत रहे, हमका का पता, आन्हर आदमी। अच्छा। जब जंगल में जहाँ पड़त है, हाँ। गा हा कबो बॉर्डर में? हाँ, गा रहे, जब वो 7 साल में रहे ना। हमका देखत हा कि नहीं? हम तुमको तो देखत है। है अगुआ का? अगुआ। अच्छा। जब बॉर्डरवा पे जात रहे हैं, तो अबके साथे तो रहबे नहीं बा। जनते है का? हमको तो वो जानते। अब जब ई कहाँ गा? हाँ, एहू आए। हाँ, बगल पे आ। तो बगलिया रहो कर तो। बगलिया रहो। रहने सथवा छोड़ दे रहा हमका अकेले। अब हमका का पता बॉर्डर पर लड़ाई चलती है, वो मार गोली खट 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 करत है। अब हुआँ क्रॉस होत रहे, मार गोली जब चलाए, तो वही आई सब देखत है, डॉक्टर बहुत पिरात है, गोली छर्रा लग पहले हमका बतावा, देखे तो आन्हर रहा था। हाँ। तू बॉर्डरवा कैसे पहुँच गए? अरे यार, डॉक्टर वैसे जात रहे यार, वैसे कैसे जात रहे? सथवा रहन, हमका लेके जात रहन, कहूँ घुमावे टहरावे। अच्छा। काहे चला तोका हमार शॉपिंग कराई दी। काहे आन्हर आदमी है, कबो घूमा टहरा नहीं ना, लाल किला नहीं देखे यार। हम कहे तो आ यार भैया, सही कहा तू। एक हम हो जाइए। ये चालाक आदमी है, पहले का फीस बता दे, 5000 है। ये बहुत दिमाग लगावत है, आन्हर जरूर है, मगर चालाक बहुत है। एका चेक करे के पड़ी। अरे चेक तो कीने दे, पहले 5000 किसी को बता दे का। हाँ, नहीं तो। तहार का नाम है? हमारे नाम? हाँ। हमारे नाम आज तक जनबे नहीं भैया। ना। ले, बॉर्डर पे सब मनई जाने लागे, जब गोली लगी सी, गोली लगी सी, सब हुआँ जब गिरे है, तो सब हुआँ पहुँचे न लड़ाई पे, तो देखे ना, हम हुआँ गिरा रहे एक कोने बॉर्डर अरे, तू दवाखाना है, बॉर्डर पे नहीं आवा, हमका बतावा अपन ना। अच्छा, नाम ना हियाँ अपन बताई। बतावा। का नाम है हमारे? का नाम? चोट लागे जब से ना, तब से याददाश्त गड़बड़ा गया है, कुछ समझ में आवत नहीं है। का नाम है? बुधई है, बुधई। बुधई है। और आन्हरा भैया, तई सुन ले, बात यह है, 5000 हमार फीस यह है। 5000? फीस यह है। अच्छा, मैं कहा था फीस यह है। 5000 एंट्री फीस यह है। एंट्री? हाँ। अरे, हमका कहूँ अस्पताल आया है, काम का दवाई करावे ला आया है, तो हमको 5000 फीस लागत है। अब डॉक्टर साहब से पूछो ना। अरे, एमबीबीएस पढ़े ही भैया, इतनी रुपया खर्चा करे तो यहाँ एक डॉक्टर बनाई। झोला छाप समझे। का कौनो झोला छाप समझे, का जो कौनो तैयार रख ले। कहाँ लिखा है तोरे एमबीबीएस है? ये चेक कर ले। दिखा। या, पकड़ाई कहाँ? कहाँ दिखाई? पकड़ाई क्या? लिखा कहाँ है? हाँ? कहाँ लिखा है? बतावत है। हमका दिखात कहूँ नहीं ना। एमबीबीएस है। तई चश्मा उतार देख ले, दिखात खात नहीं है का? अखिया तो ऊपर भागत ही है। अरे मोहना ना घुसा आवा। पेड़ पड़ी है। हाँ, वही बचपने से फूट फाट गए, वही भूल गया है। पेड़ पड़ी है। आप बताओ, अपन समस्या बताओ। समस्या यह है, देखा गोली के निशान लगी है। हाँ, लग देखा है, एमबीबीएस हुआ है कि हाँ भाई? अरे तो हम ही नहीं, मगर अब देखत तो ही। हाँ, तो हमार देखा। सुना ना, वो ई तो कहा बच गया तू, गोली एक ही से घुसे के बाद तोरे खोपड़िया में जो नट आ, अच्छा। वो मत टकरा के ये पार से निकल आई यहाँ। यही खातिर किस्मत के जोरदार रहा। हाँ। बच गए, हाँ। सुना पहले। तू हमार देखा फिर दवाई करा। 3 साल के कोर्स है। 3 साल? 3 साल। का करे के पड़ी? बहुत एमा। ना, चेक कर लिए कि यहू कोनो शायद कुछ। अरे, यहू फोटो में एक गाना कंपोजर, हाँ, डॉक्टर। उतार दे तो। एहू लगाए चेक कर लिए। एहू लगाए चेक कर लिए। डॉक्टर, हे डॉक्टर, का भाई फूला बाटे। अरे यार, का डीजे लगवाया, का भैया मेरा? का हमरे पेटवा में मेमोरी सटा है का? अरे गाना बजता नहीं, देख लिया भाई, फिर चेक कर लेता है। ए भैया, मस्त मिल गया। डॉक्टर, का भाई है यहाँ? अरे, ये मशीनिया। मशीनिया? ये हम तो नहीं सेट उट करे, यहाँ बाजा ओजा नहीं बाजत हो, तू कहा था हमरे पेटे में। सुन ले, बाजत हो कुछ। सुनाता है? ना, ये तो नहीं सुनाता है। हाँ, तो ये पेटे में काम आज पकड़ में आइगा। आइगा? हाँ, कहा किया है, ओठ लाली रोटी मांगत किया है। अब इनकी दवाई है हमरे पास, अब तुका दे दी, ओका खा, निकर जाए। डॉक्टर हो, हाँ। पहले इनकी एंट्री फीस ले। एंट्री फीस या? पहले जमा कराओ। ए भैया, अंदर आ। तनिक एंट्री फीस जमा कर दे, 5000 पहले भाई। पकड़ू? हाँ। पैसवा तो का दे रहे हैं। वो हमका का दे रहा? तो हम ही ले रहे हैं। वही ले रहा। जमा कराइए कि दवाई लिख दी का है, इनका निकाल के। डॉक्टर दवाई लिखा तो हम खाली पेट। दवा हम गिन ली, तू ना गिन पाओगे। हाँ? तू गिन लिया था का? अव्वा। अच्छा लिया। अरे कल हमू पकड़ू ना करे कहूँ। सब देखे रहे हम। सब 500-500 नोट होई हैं। 100 रुपया निकाल ली का, गुटखा खाता है का? 50 निकाल ली, जान जाए। कंपोजर ले ला। देख ला, कम उम तो नहीं देना। अरे यार डॉक्टर, खुल्ला उल्ला ढेर लाए हैं यार। अरे ठीक है, लावा रखे रहा जल्दी से। नहीं कहा, मेहररुआ रात में कहाँ से डॉक्टर, बताया ना, 50 रुपया गुटखा नहीं खा रहे हैं, हवा दिए के बहुत बिगड़ी, हम कहीं लेके आए, हम कहीं दे ही ना कुछ। 50 और कम है। हम कहे हमका देता है। 50 कम है एमा। 50 कम है? हाँ भैया। नहीं यार, हम पूरा ला रहे हैं डॉक्टर। 50 कम है डॉक्टर, 50 कम है। कम ही है? बताओ फिर का करी? पकड़ुआ? हाँ। का रे, तो नहीं पेल दे हमरे कैसे पैसा? हम नहीं लेना पैसा वैसा। हाँ? हाँ, कहे डॉक्टर। हाँ। देखते अपने सीसीया कैमरवा जहाँ लगाए हैं, सीसीया का कहा थे? हाँ, सीसी कैमरा लगा है। हाँ, हाँ, देखते हो हम, कहूँ हमरे पकड़ुआ पेल नहीं दे 50 रुपया का। रुक जा, चेक कर ली तो। अरे यार, डॉक्टर पूरा रखे रहे यार। डिजिटल जमाना चल गया ना, अब आजकल ये मोबाइल में सब सिस्टम में घुसी आवा। अच्छा, अच्छा, हाँ। घुसुर जा है। हाँ। या देखा, देख ले। हम का देखी हम? इनका कहाँ दिखाओ था? हाँ। अरे यार, बताए दे। भुलाए गए। हमका तो जहाँ सारा दिन टार्चू लेके कहबे हेरत रहा तो क्यों न दिखाई? अरे यार, हम भुलाए गए। तो फिर का मतलब है, आप का बताई कि चुराए हैं? अरे वो हम तू देख तो सका था डॉक्टर। यही तो रही, चुराए हैं, लिया क्या हुआ? पकड़ुआ। पकड़ुआ? हाँ। का रे? हम पैसा नहीं हाँ, दिए। अरे भाई, ससुर के नाते तो का हम अरे, वो दीवार या। कहाँ है? या बा। का है? अरे। हाँ, तू का भाई हम पकड़ू? अरे, कंपाउंडरवा हमार। अरे, उनका कहाँ मारता है? दवाई तू साइड कर। क्या है? ये करे चोराए पैसा हमारे। कहाँ गए? हमारे फिर मारी। अरे, चला, घर दुआरे में लड़े जाएगा अपने, पहले दवाई चला ले जा। दवाई तो मिल जाई? हाँ, हाँ। हाँ, डॉक्टर, दवाई बतावा। इनका दे दे ग्राइप वाटर। का सही डॉक्टर? एक। हाँ। और? चीनी सोखा दे दे, जिसका पीहे पेट इनके झर जाई। डॉक्टर साहब, वो वाली ना दिया, जौने तू गेटवा आवत हो, ओका दे दे, हैं, पुष्पवा जौन आवत। अरे, वही कमवा एहू करी। नाही, उ जौन गेट आवत है। अरे, सेम कमवा है। खून भाई, खून चोट लागे, गोली चली जाए ना, खूनवा बने वाली है। अरे, ताकत के यार देत है यार। नहीं, हम पुष्पा दे, हम पुष्पा, उसे खून बना था। ना, इनका हम पुष्पा दे दे, उठाए के वाला। तनी इनका कंपोजर लेकर के सुई लगवा दे। चला, ठीक है, उठा। चला। और मजबूत टानिक वाली। चल, हाँ, ले चल बे, वो हमका पकड़ो। सुई लगाई यहाँ। ऐसे, ऐसे, ऐसे पेट कुंजा पहुंच गया। और जा बुधाई। तू दोनों जने का आए के अरे, सुइया लगाई है बुधाई। अब का आए? और हमारा कस्टमर आवे वाला है। का आए घरे आ चौखट जाए का कौन? नहीं, ठट्ठा रहता है। ठट्ठा। अरे। पकड़े पड़ी। कंपाउंडरवा सुन। हाँ डॉक्टर। नस मत लगावे आवत नहीं। हाँ। एक चित्रम घसोड़ दे। सुइया कौन वाली लाई? हाँ, सुइया ले आ। रुका, कौन वाली सुइया लिखी है? हाँ। ले आ। अरे का भैंस लगावे जाता है, का ई का लेके आता मत तो। अरे यार डॉक्टर, हो ही जाई यार। हो जाई? और का? लो। ले, ले जा। पिछुए लगाया, नस में नहीं लगावे जल्दी यार। अरे महाराज भाई के वहीं। ए, पहले रुक जा, चिल्लाते विल्लाते तो नहीं हो? भैया पकड़ ले, हाँ, आगे जाए। पकड़े। हाँ। चिल्लाए नहीं। हाँ, तो मुँह करा। मारा तोड़ डाल सामान रखा है, बुधई। सुई लगावे चलता है कंप्यूटर साहब। कंप्यूटर? कहीं और घूमा यार। और घूमा बुधाई, सुई लागे चलती रहा। देखा यार, तू तो पकड़ू और रात दबाई पड़ा। रोज रोज परेशान कर जावत है। चला। अरे, वही तो काम है, पड़ा है, देखो। अरे यार, ई का अनहरवा, ई तो और उलरत है, जैसे लागत है। नहीं मारी, एक लात गिरे ना, लात देना। मल दे, मल दे, मल दे, दवाई मल दे। छिटक जा दवाई, मला, मला, मला। डॉक्टर, हाँ, मला यार, मला यार पहले। अरे, इनके का मारी, हमारे उधर लात मार दे यार। लात मार दे यार, इनके जल्दी दवाई वाई दे, पैसा ले, उनका भैया वही। सही बात है, तू लग ना हो बाबा। मरी जाओ, तू ना लग जाओ। अरे, पकड़ूंगा, पकड़। कहाँ गए रे? जान गई तू बैठा। हाँ। आहा, नहीं। ले। अच्छा। कंपोजर? हाँ, राजा। जानी मेमोरी लग रहा। यहू देख पहले खोपड़ी के चोट या, या, देख लिया। हाँ, है ना? अरे यार। वही नहीं है कि दूसरा कुछ है? अरे, वही हाँ, वही है, वही है। ला भाई के दवाई वाई दे दे। डॉक्टर, दवाइयाँ लिख दे यार, कल उनका कैसे देगा? हाँ, एक और सब खाए का शाम सवेरे। ले, एहूँ डाल दे। एहूँ डाल दे। डॉक्टर? हाँ। केहमा डलवावत है? ले। अरे यार, ये एक निकल हुआ। हाँ। का तो नहीं डलवा। सुबेरे संझा एक एक ढक्कन। या यही का तीन ढक्कन पे आज सुबेरे संझा, तीन तीन ढक्कन। देख ले। ताकत के आई, ताकत के। ठीक है। ताकत हो गए, अच्छा। के के? तोहरे दवाइया दे, हम तो चाही। तोहरे ताकत का पकड़ुआ तो इन्हन बीचे कमजोर होत का। हम और एक पीबा सीरप, बिसैया। बिसै गई? हाँ। 50 रुपया के पेले आ हमरन कैसे? हम तो चुराए ले, खा खा के गुटखा। ले, 11,050 ले ले, दवाई के पैसा। क्या बिगड़ू? का बतावत हम? 11,000 होइ गए डॉक्टर साहब, बतावत है, पैसा वैसा लग गया, दवाई दे दे। अबे इतना देहे हमका, ये अब देहे का? देहे ना, तू दे दे उनका। अरे, देख परी। हाँ, डॉक्टर का। चला, कह दे रजिस्टर पे चढ़ाए के लिख लेंगे। डॉक्टर साहब रजिस्टर पे लिख लिया। अरे यार, आज पहले दिन दुकान खोले, तू लिखवावे पहुँची है बोहनी समय में रे। डॉक्टर, जौन 50 रुपये एसी वोसी नहीं चलाए है का? एसी चलत तो है। तनी, तनी कैसे पीछे की हवा आवत का? अरे, आगे हवा निकले नहीं। तो ये वैसे कैसे काम चली हो अंदर भैया? हाँ? हाँ। तो कहत तो है रजिस्टर में लिख के कॉपी चढ़ाई लिया। ये ऐसे ना हो भाई। यही देखा, यही पकड़ुआ से। हाँ। देखा तू एक रोज में व्यवस्था करके हाँ। हम भेजाओ। चलो ठीक है। हाँ पकड़ू। हाँ। ठीक है ना? ठीक है। हाँ, तो बताइए कहीं डॉक्टर से जानेंगे आए। हाँ, तो देखा नहीं है। अब जैसे जैसे लाए हैं, वैसे हम आए तो नहीं सके। हम अहू ले आओ खर्चा इतनी दूरी। हाँ? खर्चा। तुम पेलवे जो इतनी दूरी आए है लेके? हाँ। ये यार, ये अबे डॉक्टर देखा तो इतना चरस में बोए हैं। हम अहू तुम्हारा एक लाख सुई लगवावे ला गया। तोरे लाग गया का? आओ का, हम अहू दवाई दे दो। अरे। चला उठा ले जा भैया, दवाई हो गया, दूसरा मरीज आवत है। हाँ। चला। ले जाएंगे। उठावा। चला पकड़ा। जानता है पकड़ू? हाँ बुधई। डॉक्टरवा तो 5000 रुपया तो फीस पेले ना है। पेले ना है सर। तू तो जानता है, हाँ। तो हम गिन के दे है। हाँ। तब जानता है, ऐसा डॉक्टर जो 25,000 रुपया ही कही थी कि इतना लिए। हाँ। जानता है, देखा हम पैसे नहीं निकल दिए, हाँ, नहीं, नहीं, कुछ न दिया। कुछ न दिया। हाँ, चला अपने घरे भाग चला। कंपाउंडर, हाँ, डॉक्टर साहब। कल के अंधरवा घरे पहुँच जाए सवेरे सवेरे। ठीक है। अरे कल लेके यार, बहन मेहररुआ खातिर जो मंगवाए यार लिपस्टिकिया तहाँ, तो कैसे खरीदबा? अभी 5000 जो मिला, हमार मेहररुआ हमसे कहे रही कि हमरे खातिर, ई का कहा थी का जो लगावा जाती होलिया में? अरे, दीपावली आवत ही है ना। हाँ। तो वही सब तो व्यवस्था। 5000 के हम ओका खरीद लेबे, मगर का जो जाए 11,000 वसूल के आया, तो ओके खातिर मेहररुआ खातिर लिपस्टिक खरीद ले, हाँ। ठीक है, तोहरे मेहररुआ खातिर। अरे लाई है, हमारो खातिर लाई है, कौनो दिक्कत नहीं, आवा चला जाए, बंद करा आज के जुगाड़ बंद करा से। दुकान, दुकान बंद करा, चली। आज होई ना जुगाड़, आज खातिर इतना बहुत है। बहुत है। चला। सात आठ गिरावा।